से दुई जनिन का उठाइत छोटका मझिला हुनका, लेकिन मजाल कि सुन लिए। अब बता भला, भिनसार होई गवा है, आय? अब काल्हिन सासू अम्मा बताए दीन ना कि बड़कावा बाट आज काटी खेतू, लेकिन ना, दुई जनी खर्राहटा लियम जुटी है। अब चली भैया, हमहिन बासन चौका करी, अब देखी कई बजे उठती है। कौनो होश हवास नहीं रहत जब तक चार बार न हुरियाओ। आ वही न उठइहैं सासू अम्मा। एक एक लड़कन की महतारी होई गई, हैं? अबे वह नैहरेन का आदत परी है, बिना जगाए तो सुनबे न करिहैं। तिनको होश हवास नहीं कि हम ससुरी महन तो अब थोड़ा जिम्मेदारी समझे का चाही। मम्मी, ए मम्मी। का या बिटिया, काहे रोआवत ही? मम्मी, हमरे भूख लागी, खाना खाबे। अच्छा ना रा बिटिया, अबे देखा बासन चौका कई ले, तब देखा जल्दी से पराठा चाह बनाए दई, ठीक है, खाए लिहा। बैठ जा बिटिया, थोड़ी देर बैठ जा। नानी होरी उठी होती तो कहीं ना दई, एक जनी चूल्हा बारी के चाह वाह चढ़ाई दिया, लेकिन मजाल कि अब बता, बासन मांजी, चौका लगाई, बाहर बटोर करी, तो बिटिया का अपने चाह पराठा दई। ये जब से खेत कटई लागी है, मजाल कि हम अपने बिटिया का ध्यान दई पावा हुआ। हमार बिटिया रोए रोए रही जात, चली जात खेते पाते तो बिचारी जौन है कि केउ पूछत, केउ ना पूछत। जा बाबू, बैठा जा, जा दुआरे बैठा जा, जा खाबे, हम बनाए थे खाना। मोटकी, ए मोटकी। का आय, काहे का चिल्लात है सबेरे सबेरे? तोहसे कहा रहा है कि हमार करिया वाले जौन जूता हवे फीता वाले, उनका जौन धोए वोए के सुखवाए दिहिस। आज हमका बरातई जाए का है, आय? देखेन तो जाए के सब गंदे संदे परे। तो का करी, का हम काम करी, आय? कहाँ चौका बासन घर का करी, और कहाँ धान काटे जाई, कहाँ तुम्हार जूता धोए बैठी। अब का एतनो नहीं घर में कर सकत हो, आय? अरे जब तक बिजी हवन, जब तक कई लीन कराओ, नहीं तो फिर हम धोते हैं जूता। का बियाहे के पहिले जूता नहीं धोआत रहे कहियो? हाँ नानी होरी, का तुमका आरती उतारे खातिन बियाह धर के लावा गवा है, जब हमरे बेटवा का करे का है, हैं? अरे बियाह शादी करके लावा गवा है कि काम करा, हमरे बेटवा उनका सेवा करा, कपड़ा प्रेस करा, जूता धोआ, सब कुछ करा, हैं? शकल देखा खातिन, आरती उतारे खातिन नहीं लावा गा। आई सासू अम्मा, ई नहीं के कमी रह गए रहे बुआ लइका। जौन काम हम कही वही का सबसे पहिले करा करो, बाकी काम बाद में। अच्छा, तो बाकी काम बाद में करबे ना, जौने दिन, वही दिन खाए के पाए गए तुम पंचे टेम पइहाँ। एक भी दो जने नानी होरी जौन पाँव फैलाए परी रहती दोपहर ले, हैं? सबेरे सबेरे हम रोज उठी तो बासन मांजी तो चौका लगाई तो आ जल्दी से चाह नाश्ता तैयार करी तो सब जने खात घर भर टेम पइहाँ। आ जौने दिन हम पाछे हाथ घसीट लीने ना, तुम्हरे काम खाली हमका देखाई ना, वही दिन तू पंचे पाए जइहे चाह नाश्ता आ खाना पानी टेम पर। देखा तो कहीं भी तो जबान लड़ाए रही नानी, यहाँ सीख के आई अपने नैहरे से। अरे पहिले पति का सेवा करी जात, घर भरन के बाद में करी जात है। तो ठीक है सासू अम्मा, अब काल से हम पहिले पतिन का सेवा करबै, इनहिन की आरती उतरबै, घर भरन के बाद में उतरबै। ये नानी आज कहीं भी ती बतलात है। कहीं भी ती का बतलाइत है? चार फेरा छोटका मंझिला उनका जगाए जगाए आए गए, घोरवा लगाए लगाए। एक्को बार नानी होरी सुनती नहीं कि ला भला चौका बासन कराए ले जाए। जब सब काम धंधा हो जाए, चूल्हा बरी जाए, तो फिर उठी उठी बैठी है आँखी मींजी मींजी, का बनाए बड़की जिज्जी? जैसे बड़की जिज्जी घर भरन का ठेका ली हैं। जाए जाए, आज हम जूता धोए दई, आज के बाद हम कौनो काम का ऐसा सुनी ना कि हमारा काम नहीं भा, हम बताए दई था। ई तो लड़का सधकी हैं, हमारी बिटिया ही ठे भूखन बैठी रोआवत है। बिटिया बेचारी वही का खाना तक का तो हम दिए नहीं पाए रहन कि ला कुछ बनाए के दे दे, कुछ मैगिन सैगी बनाए के दे दे खाए लिए। हमार मनसवे तो ई घर में हमका दबाए है, नहीं तो हमारा अधिकार रहा कि दोपहरा ले पाँव पसारी के सोई, तो सुरुस तो हमका दबाए परा है। का यार ये भुनभुनात ही? ले यह कुम्हड़ा लावा है, आलू आलू डार के, प्याज व्याज डार के बढ़िया चरफर चरफर बनाए लिया। बासन वासन मांज लई तबहिन तो बनाए लिया ना। अब कहाँ गई वे दुई जनी? हैं? उठाई करावे धंधा, कह दिया बड़का माट काट डारे जाए आज। अब की धानन के कटाई हमारी पछरी है। टोला मोहल्ला वालन के देख लियो कहाँ तक का सबके कटत चले जाए रहे, बस हमारी पछरी है धान के कटाई। तो का करी सासू अम्मा, हम का करी बताओ ना? उनका जब तक चार दई नानी उनका हुरियाओ ना, जब तक कहूँ जगती हैं, हैं? उनके कौनो होश हवास जिम्मेदारी है दुई जनिन का? छोटकी मझली, ओ छोटकी मझली, अरे नानी होरी सुनती कि नहीं सुनती, को डंडा लेके आई। जगाए रहा सासू अम्मा, यही तना जौनी तना तुम घोरवा देतू, हम लगे से जगाए आए ना, केहू सुनता ही नहीं ना। हमारे घर में हमारी बात वैसे केहू नहीं सुनत, तो वी का सुनी है? आवतू कि नहीं आवतू दुई जनी नानी होरी कि मोंगरी लेके आई? का है सासू अम्मा, मारी घोरवा लगाया है? बताओ, गोड़ ओड़ पिरात हुए तो गोड़ ओड़ मींज दई, खोपड़ी पिरात हुए तो लाओ, खोपड़ी में यहाँ तेल लोन लगाए दई, मींज दई, तोहार सेवा कर दई। कुछ पिरात है का? देखे त बहिनी, हमारी देवरानिन का चापलूसी में त नंबर 1 है, नंबर 1। अब बहिनी जनती नहीं ना कि चापलूसी करबा, सेवा करबा त पिघल जइहें सासू अम्मा। इही मा त नंबर 1 है। इकी खातिर नहीं नानी मरती हैं इनकी, चौका बासन करे खातिर, चूल्हा बारे खातिर नानी मरती हैं। इनके तेल लगइहें, सेवा करिहें, ग्वाड़ मींजिहें। नाही, भगवान की दुआ से हमारी हाथ ग्वाड़ सब ठीक है, ठीक है। बोला छोटकी कहिया, ये लागे बताई दे एक सत है। हे बहिनी होरी, लागत बुढ़िया जौन है टपकाए वाली का, हमका लागत है जौन गहना जेवर गुरिया धारे हुए, गाड़ी उखाड़ी, हमका लागत हिस्सा बांट करवावे वाली। तबहिन कहा तो यही लग गए साथ हमें बताए दई। अरे का बनात है, बोला के ला छोटकी का। सासू अम्मा, बोलावे का जरूरत है बहिन, देखो हिये से आवाजिया लगाई सुन जइहैं। चारि फेरा हम घोरायन नहीं सुनिनी, इनसे सुन जइहैं। वाह वाह छोटकी, छोटकी रे, अरे जल्दी आ, सासू अम्मा कुछ देती हैं। का देती? मने हमका तो सासू अम्मा कुछ नहीं बताइनी, इका कैसे पता? मने कुछ द्यावा चाहती हैं का? देखा तो नानी का कहीं भी तो घोराए रही। सासू अम्मा बा देखा फट्टे निखारी के आई। लागत है बुढ़िया जौन गाड़ी उखाड़े धारे हैं, पैसा कौड़ी चीज बात सब बंटवारा करे वाली है आज। परसवे तो अबे कहत रही कि हमार जू बहुत घबरात है, लागत हार्ट अटैक आवे वाला है। का या सासू अम्मा, काहे का बोलाया है? का हिस्सा बांट करे चाहतू है, बताई दिया तई। कौनो जल्दी थोड़े हमका पंचन कही है, आराम से कर ली है। नानी होरी कैसे सोच लिया कि हिस्सा बांट करे वाली है, हैं? हमरे जीते जी सोच्यो ना, बताए दई था। का सासू अम्मा काहे का बोलाया है? बताए दिया सासू अम्मा काहे का बोलाया है? चुप्पे चाप चौका बासन करवा, अया कुम्हड़ा लाए नहीं का साग वाग बनाए दिया, सब्जी अब्जी छौंकी दिया, आ छौंकी के हंसिया हंसिया उठाती नहीं जनी, बड़कावा बात जौन धान के हवा का काट डारा जाए, ठीक है? फिर वही के बाद जौन है लौट के आओ खाना पीना खावाए। अरे दादा, दादा, अरे अम्मा रे अम्मा, बपैया रे बपैया, मारे पेट के मारी का जनी कैसे ऐंठे लाग सासू अम्मा। अरे राम हो राम, लागत है सासू अम्मा हम बचबै ना, का जनी कैसे ऐंठे पिराए लाग। ये के का होइगा सासू अम्मा अचानक खाई? टेंशन न ले, देख अबे डॉक्टर बोलाई थे, देख अबे डॉक्टर बंगाली का बोलाई थे, अबे बताई दे का हुआ, का पेट में होइगा अचानक कैसे ऐंठे लाग। अई हाँ बहिनी, कहूँ धान के कटाई के सुनित त नौटंकी त नाय करे लागी। अरे बड़ी नौटंकी करत है यहाँ। देख डॉक्टर का बोलाई थे, अब कह दे भैया हो इंजेक्शन ठोंकी दे एक ठैया, अब नीक होई जाए पट्टाई। हे भगवान, ये हमरे गाँव का हैजा गाड़ा है बंगालीवा। अरे दवाई तो यह दियाते नहीं सादी सिंपल। कौनो हैजा गाड़ा, कौनो बीमारी होई, और खरुहा से बुखार आई, मूड़ दर्द होई, हाथ गोड़ पिरई, कुछ होई, फटाके फटाके वहाँ हरहन वाली सुई लगाई दियात है। नहीं, नहीं, ये बहाना तो काम ना करी हमारा। हम तो सोचा रहा कि चला पेट एट पिराए के डरामा करबे तो हमका जौन है कि धान काटे ना जाए के पड़ी। नहीं, नहीं, यह प्लान फ्लॉप होइगा। का भा रे पतोहिया, अब तो टेढ़ी वेढ़ी नहीं सीधा होई गई। सासू अम्मा बस तिनका दियार कही है समझो, गैस वैस हमका लागत चढ़ी रही, मार ऐसे ऐंठे पिराए लाग रहा जैसे लागत रहा कि अबहिने दम निखारी जाई। अब नीक होइगा पेटू। हाँ, हाँ, वो तो नीक होई जाई। सुई के नाम पर तो अच्छे अच्छे कहीं तबियत नीक होई जात है। तो ठीक है, पेट नीक होइगा तो जाओ, काम धंधा करा जाए, कुम्हड़ा वाली है जाओ, छील काट के बनाई लिया, आ जाओ अपन धान काटी आओ जाए, तीन जनी साथे मिले। ये बुढ़िया मानी ना, कटाई जरूर। हाँ सासू अम्मा, जाबे तो हइये। का है, तुम काहे हमरे सामने में खड़ी भई वाए? सासू माम जी, हमको तो धान काटना आता ही नहीं है। अब लियो, अब यो एक नया ड्रामा शुरू करिन। इनका कौन बहाना मिला, देख नहीं ले तू, इनका धान ही काटे नहीं आवत है। और जब बियाह करे गई रहा, देख वही करे सासू अम्मा, तो इनकी महतारा कहिन ना हमरी बिटिया का सब कुछ आवत है, खेती पाती का काम आवत है, घर दुआर का काम आवत, खाना पीना का काम आवत है, कौनो ऐसा काम बाकी नहीं जौन हमरी बिटिया का ना आवत होई। एक से एक ड्रामेबाज है हमरे घर में। अच्छा, तोइका धान काटे नहीं आवत है? कहाँ आता है सासू माम जी, उ का है ना कि हमका टाइम ही नहीं मिलत रहा, आ पढ़ाई लिखाई करीत रहन। हमार महतारी बाप कहियो धान काटे जाइन नहीं दीनी, कहिन कि हमरे बिटिया कहिया जहाँ बियाह करबे धान सान थ्वारी काटे के परी। तो ऐसा करा, हम घर में रोटी दाना बनाए देत है, आ छोटका चली जाए, आ बड़की जिज्जी चली जाए। उ तो अबे पता चल जाई। बड़की, ए बड़की, एके नैहरे का फोन लगा जरा। हाय मोरी मैया रे मैया, जा हमारी महतारी बताए दिहिस कि हमरी बिटिया के सब कुछ आवत है, धान वान काटे लगवही निरवही आवत, तब तो होइगा कल्याण। बढ़िया बहाना ढूंढा रहा है, कई लिए बहाना, कई लिए अच्छे से है, महतारिया तो इनकी बताई दिया है। अरे हमारी बुढ़िया नंबर 1 का चालाक है, देख लियो कहाँ कहाँ से दिमाग लगावत है। वैसे तो कही हम पढ़े लिखे नहीं, लेकिन पढ़े लिखे का कान काटे। लगा लगा, हैंड फ्री कई दे, तई हम बात करी। आजकल की जतनी पतवाहें होती ना, सबे अंग्रेजी पोंके वाली होती। नैहरे मइहाँ भले कुछ करे हुए, सब धरी काम धंधा, लेकिन ससुरे मइहाँ वे बिल्कुल ले नादान बन जाती, उनका तो कुछ होता ही नहीं है, लंडन डिटेंड बन के होती। हेलो सासू अम्मा, घंटी बजात है, हैंड फ्री कई दीना। हेलो। हाँ नमस्ते अम्मा जी, हम अनजानपुर से बोली थे। अच्छा अच्छा बच्ची, हमरी बिटिया के जेठानी आई हो ना, नंबर इहमा फीड है, बहे नंबर। हाँ अम्मा, पहचान तो गई है तुम्हारी, जौन है बिटिया के हम जेठानी आई हैं। लिया सासू अम्मा से बात करब, हैंड फ्री है। समधिनी, राम राम समधिनी, राम राम समधिनी। अरे समधिन, हम ये कही तरह है ना। हाँ समधिन बताओ। कही तरह कि बिटिया का तो तुम्हरे काम धंधा करे, खेती बाड़ी का तो अउते होई। हाँ हाँ समधिन, काहे नहीं आवत, कटवही, बिनवही, लगवही, निरवही, आय, सद्धरी काम धंधा आवत? जब बियाह करे रहे, हमरे तय करे आए रहे, तब इन्हें तो हम बताई दीने रहे कि हमरी बिटिया का सब कुछ आवत है। आय, कौनो ऐसा काम बाकी नहीं जौन हमरी बिटिया का ना आवत होए। चाहे जौनी मेर मेर का खाना बनवाई लियो, चाहे जे बीत कपड़ा प्रेस कराई लियो, चाहे जे बीत के कपड़ा धोवाई लियो, चाहे घर के जौन काम कराई लियो, चाहे बहरवारी खेती पाती काम करवाई लियो, सब आवत। अरे हमार बिटिया कटवही, लगवही, निरवही में तो नंबर 1, नंबर फर्स्ट पूरे गाँव में है। सबसे ज्यादा तेज है बीत के बिटिया जौन है कि करी नहीं पउती आजकल की बिटिया। ई हमारी महतारी सब पोल पट्टी खोल दी, सब गुड़ गोबर कई दिहिस। वो का है ना समधिन, हमारी बिटिया आवत तो मर जाल कहियो बैठी जाए घर मा। जैसन काम देखी अपने भैया भौजी के साथे तुरंत तुरंत खेती बाड़ी काम करवावत, कहे का नहीं परत है। हाँ। हे भगवान, इतना महंगा महंगा फेशियल करावा रहा है, भौंवा सिट्ट करावा रहा है, अपन थोबड़ा मइहाँ बढ़िया पेंट पुंट करवावा रहा है। बहिने, घामे मइहाँ धान वान कटावे जाए के परी तो हमार सब खराब होइ जाई, इसियल फेशियल। बस बस समधिन, यहाँ पूछे का रहा है, ता हम कहा कि पूछ पछोर ले, धान वान कटावे का परी है। अरे समधिन, इमा कौन पूछे पछोरे वाली बात है, कराओ। हैं? अब तुम्हारी अमानत या, बियाह शादी तोहरे घर मा करेन, हमसे पूछ के काम करवाई हो? तुम्हारी अमानत या, बिटिया दई दीना है, दान कई दीना है, हाँ, चाहे जौन करवाओ। बस बस समधिन, यहाँ सुनाइन का रहा। चलो ठीक है समधिन, फिर रखी थे। ठीक है समधिन, राम राम। अब ढूंढ लिए बहाना। सुन लिहा, महतारी खिया जाती तो हंसिया खुरफा लइके बैठती नहीं ने। ससुरे मइहाँ अंग्रेजी झाड़ी पोंकी रही। चुप्पे हंसिया खुरपा उठाओ, लइके निकल लियो खेते। तीन की तीनों जनी, हम बताए दई थे, कटी जाए के चाही। चलो, इनहुन का बहाना फलाप होइगा। जल्दी से काम धंधा कइ लियो, काम धंधा कइ के खेतन में दिखाई पड़ा। ये हमारी महतारी ना कांटे वाली है, कहीं अपने बिटियन के खातिन झूठी नहीं बोल सकत कि तिनिका झूठी बोल दिए तो बिटियन का अपन जौन है कि बच जाए काम करे से ना। जौन होई बात एकदम सारी सर्र साफ साफ बताई दई। का भवा मंझिला, अब तो तुम्हारा बहाना फलाप होइगा, हमारा बहाना फलाप होइगा, दुई जनन का प्लान चौपट होइगा। बहाना तो खूब दुई जनी बनावत गए ना। अब तो धान काटे जाइन का पारी आजू। तुम हमारे नजरन के सामने चुप्पे चली जाना, हम बताए दीना, हमसे ज्यादा सुनो ना छोटका, हम बताए दई था। हाँ, हमारे ऐसा नहीं आगी लागी, पहले हम अपने महतरिया का बताई जाए अच्छे से। अब अपने महतारी गुस्सा केहू और एक ऊपर न उतारो, हंसिया लियो, चलो खेते। तो हमारे नजरन के सामने भाग जाना है बहिन, हम मरबे तो का बहिन झोटाना पकाई पकड़े, हम बताए दई थे, हमारे खूने खौलत है। अब का करे बिचारी। बड़की जीजी, ला हम कुम्हड़वा काटी दई जाए, जल्दी से बासन वासन मांज लिए, छौंके बघार दिए, बनाए दिए, फिर चला जाए तीनों जनी हंसिया लेके खेते। हाँ, हाँ, जाओ काटी दे, जनानी ओरी काट के छौंकी नहीं सकत हो। अब काटी दिया है तो हम छौंका खाती नहीं आई। का रे महतारी हमारी, हैं? तो अपनी बिटिया खातिर झूठी नहीं बोल सकती? यही सही चुप्पे बैठ के सुनी महतारी बिटिया का बतलाती। अब का झूठ बोले का बिटिया? जब काम धंधा कई लेतू है, तो एमा झूठ बोले वाली कौनी बात है? अरे, अपने ससुराल में पहुंची है, हैं? जिम्मेदारी निभाओ, जाओ, जाओ, कहाँ सास करो, हैं? काम करे में कौन हर्जा? जब नैहरे में काम करतू रहे, ससुरे में न करिहा, करे बिना बसर थोआ रहे बिटिया। नैहरे ये तो का हम ऐसे बैठा भाई, ऐसे बैठा थोड़े खवाई दिया भाई, तो ससुरे में यहाँ करे के परी बिटिया। महतारिया, तुम हमार महतारी आही कि हमारी दुश्मन आही हो, हैं? काटे वाली, एकदम काटे वाली। अरे, हमारे छोटकी हुनकी महतारी ऐसा ऐसा सिखौती पट्टी पढ़ावा करती हैं, ऐसा ऐसा बहाना सिखावा करती हैं, आ तुम हो कि अपनी बिटिया का मरजाल की ताई मुन दिया थोड़ा बहुत कि हमारी बिटिया काम नहीं कर पावत है। देख तो न लियो, कहीं भी तो हमारे महतारी का बतावत है। वही होइहैं जौनी महतारी होइहैं जौनी अपनी बिटिया कहिया उल्टा सीधा पढ़ावती हैं। हम तो यही चाहब कि बिटिया ससुरिया गई हो तो अपन काम धंधा करो, अपन रहो, जौन है करो, खाओ, नैहरे बैठे थोड़े बसर है। चलो ठीक है महतारी, और रखी थे, अब हम बातचीत न करबा, हमसे उम्मीद न करियो, ठीक है? होइगा हुआ महतारिया से बात, तब थरिया लाया, चक्कू लाया, ईठे बैठ के कुम्हड़ा काटी लई। का रे छोटकी, परधी लागत है, हमार महतारी का बात सुनत है, तो अपनी महतारी से बतलात हम कहीं बात नहीं सुनी थी बेटी, हैं? का बतलाए रही, का ना बतलाए रही, हम अपनी महतारी से बात कर रहे हैं तो परधी लागे आई है। बहिनी, परधी वर्धी लागे हम नहीं आए हैं, आ जब तुम ऐसी मुँह करे बतलावे ही रहतू रही तो हम ईठे बैठी गए, कुम्हड़वा हमका काटे के रहा है। तो काहे थरिया चक्कू अपने आपे नहीं लाई सकत हूँ, हैं? कि हमहिन लाई के दई तबहिन कटी हवाए। नानी नहीं के, काहे हम तना शरम आवत होई? देवरानी बनी हमारी देवरानी, जेठान नहीं हो, ठीक है? चलो अच्छा ठीक है, ज्यादा चंचना ना, हम लाई आऊ बाई। देख लिया, हम तहिने से आए गए ना, तना पहटा अपन काटी भायन, अब दुई जनी नानी होरी तिरानी नहीं ना। बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया, हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया, हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया। साकर गली मोछिया बलम ऐंठते अइहैं, साकर पहिला गाना, पहिला गाना तो यहौ गाएन। अच्छा देखी कौन गाना आए सुधि करी। हमका तो लागत है बड़की जिज्जी यहै वाला गाना आए रहा भाई, पहिल गाना तो यहै गाए रहे, बलम साइकिलिया से आवत होइहैं। तो यही का पूरा सुनाई दिए, एक कड़ी तो सुनाई नहीं भाई। हाँ तो ज्यादा कड़ी नहीं ना है, छोटा का गाना आए रहा, देखा अच्छा सुनाइत है। पहिल कड़ी तो सुनबे भाई कि हमरे बलम जी की बड़ी बड़ी मोछिया, साँकर गलिहाँ मोछिया ऐंठत अइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी जुल्फें, बड़ी बड़ी जुल्फें हो, बड़ी बड़ी जुल्फें। हमरे बलम जी के बड़ी बड़ी जुल्फें, साँकर गलिया जुल्फें काढ़त अइहैं, साँकर गलिया जुल्फें काढ़त अइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी अँखियाँ, बड़ी बड़ी अँखियाँ हो, बड़ी बड़ी अँखियाँ। हमरे बलम जी के बड़ी बड़ी अँखियाँ, साँकर गलिया अँखियाँ मारत अइहैं, साँकर गलिया अँखियाँ मारत अइहैं। बलम साइकिलिया से आवत होइहैं। यहाँ एतना है तब गाना रहा है। संध्या बहिनी सुनती होइहैं तो बताइ द्या, यहै गाना आए रहा कि और कौनो गाना आए रहा? कि तो हुआँ सोहरन मइहाँ गायन रहा, एक दूसर गाना पहिल गायन रहा, तो का जानी कौन बतइहैं संध्या बहिनी नाव लिख के तो फिर गाइ द्याबे, पूरा सुनाइ द्याबे कि यहै गाना आए रहा। हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? अरे अम्मा, का होई, खेते मइहाँ जुटी हन, हँसिया लिहे धान काटित है। और कौन तोहार बिटिया के तनी अच्छी किस्मत है कि तोहारी बिटिया रानी बनि के बैठे। अब का करी हाँ बिटिया, खेती किसानन के घर की आही त एतना तो काम करे के परबई करी, कौनो हुआँ नौकरिया चकरिया खिया बियाह थोरे भवा है। वही तो कहित है अम्मा, और का कहित है? अहिए हँसिया लिहे जुटी है ना। अब जनतू नहीं 10-10 बीघा खेती पाती हमार सास मर जाल के जन मंजूर डार दिए। देख लिया बिटिया, हमरे यहाँ चारिन बीघा है, तौन जन मंजूर डार के तोहार भौजाई होरी सब कटवाए लिहिनी। अरे पूछो ना अम्मा, हमार सास एतना कंजूसी नहीं के पूछो ना, वो भला जन मंजूर डारी, सब हमहिन पंचन से कटवाई पिटवाई। तो का बिटिया, जेठानी उठानी दुई जनी कटती है, तीन जनी मिला के अकेले ना? नाही अम्मा, कटती है, तीन जनी मिले कटती, काहे नन कटिहैं, तो हइये जइहैं कहाँ का? कौनो बड़ी लंडन डिटेंड के घर की लंबरदारन के थ्वारे आई तो न कटिहैं, कटिहैं काहे ना? देख लिया तई, या हमहिन का सुनाए रही। सूधे मुँहे बतलाए के, सूधे मुँहे बतलाए ली अपनी महतारा से। और ज्यादा कानून है हमरे पंचन कहती ना करम। चल बिटिया, कटवाई पिटवाई होई जाइस त फिर चली आइस, जौन है दम दे के लइके, जौन है देखे के मन होई। हाँ, हाँ, अम्मा, उबई काहे ना, अबे कटवाई पिटवाई में लागी जाई, हमरे यहाँ महीना खाड़, 10-10 बीघा खेती है, कौनो तीनी कथुआरे है, महीना खाड़ लागी जाई। हमरे यहाँ जन मंजूर परिया नहीं, सब हमहिन पंचन के कटावे पिटावे कहे। अब इनका फोन एक बार शुरू होई गवा है, तब इनका आधा एक घंटा लागी जाई, अबे बतलाए मइहाँ दीदी अपन करे मइहाँ, महतारी बिटियन कइहाँ। हमार पंचन के पहटा एतना कटि के अटि गवा है, अबे हियाँ के हियाँ परी हम थोड़े इनका हिस्सा का काटब। अरे तोहिका का करे के, तो काहे मारी बड़ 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 लगाए, महतारी बिटिया बतलाए चाहे जौन करे, अपन अपन पहटा काटत जाओ, बस बात खतम। तो का करी बड़कई जिज्जी, अबे देखे इनका पंचन के बतलाए में कतना टेम लागी जाई। आ फिर वही की बारी कहिहैं कि जाए बेरी की कटाई लिए, तो चलो का हुआँ छोड़ के चले चली हम, कटावे पिटावे के परबई करी फिर। चलो अम्मा रखी, हमरे पाछे केहू भुन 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 लगाए हैं। अब भुन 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 ना लगाई तो का करी? तो इन्हन से पंचायती करे में जुटी, हमार पंचन के पहटा हुआँ तक का अटि गवा है, हैं? ई नहीं कि जौन काट पीट लिए तो शांति से संझा सबेरे बतलाई, हियाँ खेते में ये बतलाए कौन तुक आए? तुम्हारी महतारी के नहीं जान पड़त है कि हियाँ खेते में ये काम धंधा के कटिया बिनिया का टेम है, हैं? बतलाए में जुटी, पंचायत करे में जुटी है। का है बिटिया, तोर जेठनीवा जाना भुन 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 लगाए है, दई दे का प्रसाद। हाँ अम्मा, वही करे परबे करी, रह जाओ तनी किनसे निपट लाई तो तुमसे हम बतलाब आराम से। हम महतारी से बतलाई, चाहे बाप से बतलाई, चाहे भाई से बतलाई, चाहे भौजाई से बतलाई, तो इससे का मतलब? हम अपने हिस्सा का काम करबे, तोहिका कौन पेट पिरात भुन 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 लगाए बा तनी द्यार से? तोहिका बतलाए के शौक है ना, जितना बतलाए के होए तो बतलाई ले, लेकिन संझा सबेरे अपने घर में बतला, हियाँ खेते में पंचायत ना कर, हमका पंचन का सुना बैठ के। ठीक है, हियाँ धान काटे आए कि हियाँ बतलाए आए, परपंच करे आए अपनी महतारी से। अब का कहत रही कि केहू लंबरदारन के घर की थ्वारे आई तब ना धान काटे आई हैं, हमका पंचन का सुनाई रही। अच्छा ये सूधे होइ जा, अपन अपन पहटा काट लिया चुप्पे, लड़ाई न करा, हम बताए देत है। आज तो इनका हम प्रसाद दे इनके मारब। होई गा पटकी का पटका। रे भागत जा, सासू अम्मा आए गई पाछे। आवे दिया सासू अम्मा का। बता, बता भला नानी हुन के खेत नहीं कटिगा, पहटा नहीं कटिगा। हियाँ बताओ लड़ाई ढुसुम ढुसुम करे में जुटिया, लइ ले प्रसाद दुई जनी हमसे। पाई गई प्रसाद नानी होरी। का रे, दुई के दुई जनी हियाँ लड़े आए रहे कि हियाँ काटे पीटे आए रहे? अरे सासू अम्मा, हम बच्चे लड़ित रहन, गुथित रहन, हमारी आँखी काहे फोड़ डारियो? बुढ़ंचा यहाँ तो करे उबे भई, ई नहीं कि उबे भई तो ला भला कुछ बनाए चुनाए के लिए आवे खाए पिए कहीं, तना तना पहटा काटी भयन हम पंचे। खावा पिया चले घर में बैठ के सब जनी। अन्ना देखे का होई रहा, का नहीं होई रहा। काहे से कि हमका तो पता ही रहत ना कि जहाँ नानी होरी दुई जनी रही हैं, वहाँ भला शांति रही हैं। बड़की जीजी, आयोडेक्स लगा चले। हाँ, हाँ, चलो नानी होरी, चलो आयोडेक्स लगाई चले, चलो।